तोहे लोग जल्दी जल्दी चलत ना है। अब्बे इतना बिगड़ा जाबे, उतना अब्बे बुढ़िया आई जाए। अरे तोहे लोग ना जनता, आजकल बहिनी बुढ़िया देखत है कैसे चूड़ी उड़ी पहिन के घूमत है। देखत है पतोहिन के न गटई में कुछ बा, न हाथे में कुछ बा, पतोहे वैसे रहत हिन। अब बुढ़िया के जवन मेर हाथे में गटई में, और जवन काजर मरकौआ लगाई के चलत है। अरे बहिनी, कुछ कहे सुने लायक ना बा। सही कहू जिज्जी, सही कहू। अरे बुढ़िया ऐसे आजकल बन के घूम के चलबे करत है जिज्जी, सही कहू। अरे चुड़िया उड़िया हम तो देखी थे जिज्जी ना, अरे मोर गुस्सा लागत है, हम कही थे देखत है कैसे बुढ़िया बनी ब्या, हमरे सबके हाथे में कुछ हइये न बा, बुढ़िया के देखा। अरे जिज्जी, कुछ कहे सुने लायक ना हो, लेकिन जिज्जी, जिज्जी बिना कहे जानत हो बर्दाश्त ना होत है। का करी जिज्जी, का करी जानत हो, लेकिन केहू सुन ले जिज्जी, जाए के बताई दे, जाने ला बहुते बुराई होई जाए, बहुते बुराई। जिज्जी, इतना बुराई होई जाए ना, आए के हो, आए बगल बस सुनत होई। आ चला जिज्जी, अपन काम कई जाए, आ जाए दियो बुढ़ीवा, बुढ़ीवा जैसे बा वैसे रहाई दियो, कौनो मतलब ना रखो। हाँ दुलहिन, सही कहत हयो। ए ललका दुलहिन सहिए कहत हिन। चलो जल्दी जल्दी अपन काम किहा जाए, जौन अपने लोग का करे धाए के बा। जाए दियो, केहू कैसे रहे, का मतलब हमसे तुहसे जात बा। ए अपने आप से रहो। चला तो जल्दी जल्दी आवा, हाँ, जल्दी जल्दी आवत जा, और जल्दी काम हो जाए, भाग चल जाए, भाग आ जाए घरे जल्दी से। बहिनी, लेकिन हमरे तो समावे ना का, बड़ी हंसी आवत, बड़ी हंसी बहिनी, जब कुल देख लेत हो तो। ए चाची, तनी बताए दे कवन गाँव है, कवन गाँव है चाची, बताए दे, हमें बहुत देर होत बाटे, बहुत दूरे से है चाची, केउ बतावत ना बा कि कवन गाँव है, हम सबसे पूछत है। दहिजरू के पुतऊ, तोहका हम चाची देखात हई, चाची देखात हई, दहिजरू के पुतऊ आहे चाची बनवे हम्मे। तो बताई थी तोहका दहिजरू के पुतऊ कवन गाँव है, तू खड़ा रहो यहीं आज, यहीं खड़ा रहो, तोहका हम बताई बिन के दहिजरू के पुतऊ के देखा, इनका हम चाची नजरे आई थे। पकड़ के टेंगरिया फेंक देब जाए को हरियन पर जो चाची चाची हम्मे करब्या तो चाची नजरे आवत हई हम। अरे का इतना गुस्साई गयू, अब और काव कही तोहका? है जौने कह देबो तो गुस्साई जाबू तो चाचिए कह दे है, और काव कही चाची के इतना गुस्साई गयू। अच्छा बताई देव कवन गाँव है, हम चला जाई, हम बोलब ना। दहिजरू के पुतऊ, अब्बे तोहका हम बताई थे, रह जाओ दहिजरू के पुतऊ, निमहुर गाड़ू, अब्बे बताई थे। चल रे ललकी दखिनहिया, आओ चल जल्दी जल्दी। दहिजरू के पुतवा का जानी कहाँ से आई गया, जवन मूड निक्के रहा हमार खराब कई दिहिस। आए के मिल गया दहिजरू के पुतवा, हमार मुड़वे खराब कई दिहिस। गए दहिजरू के पुतऊ गए, उनका हम गाँव बताई दे दहिजरू के पुतऊ का, उनका हम चाची नजरे आई थे। ये का देखो चाची चाची करी हैं। अबहिन हम कितनी उम्र के हई बताओ, अब भौजी ओजी ना कह पावत हन, चाची बनवे बैठा हैं दहिजरू। हे भैया, तनी बताए देव कवन गाँव है? हम आज सुबेरे से पूछत है, केहू बतावत ना बा। आ जेसे पूछी सब कहत है कि अब्बे आई थे, अब्बे आई थे, केहू अउते ना बा भैया लौट के। ए तू बताए देव भैया कवन गाँव है? और वह देखत है मेहररुआ जात बा, चाची कह दे भैया जवन मेर गुस्सा आई हमरे ऊपरा, जाना मारिस नाय बस। मार दे होते ते अब्बे हमार तो एकदम लीद निकार लेत जवन मोट के बाटे वो। काव कहो, काव कहो, मेहररुआ मेहररुआ करत हो, हमार भौजाई हैं और मेहररुआ मेहररुआ करत हो। अब्बे तुहका इतने चप्पल, इतने चप्पल मारब ना कि चप्पल चप्पल तुहका चपलियाए डारब। तो मेहररुआ मेहररुआ करबो। जाओ हेरो कवन गाँव है, हम का जानी कवन गाँव है। जाओ अब्बे केहू आए बताए, तहार चलिए वैसे बा, तुका के गाँव देश बताए कवन गाँव है। पहले अपन चाल तो सुधारो, बोली तो सुधारो। अरे मोर भैया, गलती होई गई, अब ना कहब, लेकिन हम्मे बताए द भैया कवन गाँव आ। जानत है सुबेरे से परेशान भा है सुबेरे से। अब बताए द भैया, अब ना कहब तुहे लोग का हम कुछ। आगे निकरो आगे, अब केहू बताए, आगे निकरो। हमहू के ना पता कवन गाँव है, रहित ही गाँव में, लेकिन पता ना बाटे। ए बताए द भैया, बताए द मोर भैया, बहुत देर से परेशान है। अरे भवानी के पुरवा या, भवानी के पुरवा, जानो? जाओ, भवानी के पुरवा या। अरे जाना बताए दिहा भैया, बहुत नीक किहा, अब जान लेहे। हे भौजिया, भौजी, तो लोग कहाँ जात हयो? लागत बाटे कहूँ खेते ओते निकरा हयो का, तीनों जनी एक्के साथे भौजी निकरि गया। हाँ हो सुखे भैया, जात रहेन तनी धान काटे, कहे जाई काट आई, बहुत दिन से देखत है खेतवा में धनवा कैसे परा बा। चला भौजी, चला काट आवा, चला हमहू चली तनी कटाई देई तोहरे लोग के सथवा, आई थोड़ बहुत खाई पाई जाइत है। अरे मोरी मैया, आइ गे बुढ़िया, अब का करी? अरे भगवान, आइ गे भैया बुढ़िया, आइ गे, अब कैसे बची? हमरे सबही खेतवा में ना पहुँचा रहे। ए, आइ गे बुढ़िया, अब्बे मारे हमरे सबके रौरवा के नाए। तोहरे तीनों जनी सुबेरे से निकरे निकरे अबहीं यहीं पंचायत होत ब्या हो, पंचायत। अबहीं तक खेते में ना पहुँचो तीनों जनी। तीनों माइन के आज हम बताइत है, अब्बे पेलाई, आज पेलत जायो, बनाए बनाए धरे है ने, चार चार थरिया खायो आज चार चार। के लोग के देख लेव, सुबेरे से निकरी हई, अबहीं यहीं रहि गए हई, अबहीं तक खेते में ना अबरावा भे केहू जनी के। अरे जाते है बूढ़ा, जाते है, खेतवा में कत तीनों जनी जात है बूढ़ा, काहे इतना गुस्सा कैले है हो? जात है बूढ़ा, जात है खेतवे में का। अरे बूढ़ा, हमरे लोग जात रहे हैं, लेकिन का करे, एक ठे मनई आए के फंसाए लिहिस है। ए, कहे रास्ता बताए रहे, 1 घंटा उहे ही रोक लिहिस है। तो दखिनहिया और अब्बे कुटवाए और अब्बे एक एक बात बोल बोल ना, अब्बे देखो बुढ़िया के और शंका भर जाए। जात जाओ, आज पूरा के पूरा धान काट के आवे के बाटे। आज अगर तोहे लोग आइ गयो बिना काटे ना, देखो आज तोहे लोग का खाना पानी मिले ना। जात हई अम्मा, जात हई, पूरा काट के आइब अम्मा, बोला ना अम्मा, पूरा पूरा धनवा काट के आइब। हाँ तो जात जाओ जल्दी से। अबकी अगर ना पहुँचो खेते में आई के तब्बे देखो। अरे जिज्जी, अरे जिज्जी, जाना तनी जीव में जीव आए बुढ़िया गए। अरे जिज्जी, लागत जीरा निकरि आए। ए बुढ़िया के देखते भरे में जैसे लागत चक्कर आई गया। ए कहे बहिन पहुँची ना है। अरे राम, वह हाल तो हमारा और हा बहिनी, वह हाल। अरे जान ला बुढ़िया चली गई बहिनी। ए हम तो देखे तुरंते देखा तो गिर परि गए ओका देखते। अरे जिज्जी, सबके उहे हाल रहा, हमरो तो उहे हाल रहा। हमहू बुढ़िया के देखे देखा तो भुइँ धइ लेहे है। अरे जिज्जी, का करी, बुढ़िया के देखे बड़ा डर लाग गा है। अरे भौजी, तोहरे सब ते आइ गयो काटे, लावा हमहू जल्दी जल्दी कटवाइ ली। अरे चाची तो जवन मेर बोलात हिन भौजी, जान ला उनके बतिये ना करात, तो कैसन बात करात हिन। आवत जे तोहे लोग भैया कटाए ला, तोहे लोग भैया बहिनी का वहीं से लखत है, आओ जल्दी जल्दी एक एक धान कटवाए ला, ना तो आज हमार बुढ़िया खाना पानी न दे भैया, खाना पानी न दे जब तक न काट देब। ए आवत जा तोहरे लोग राजू। तोहरे लोग के ना देखात बाटे, आई कटवाए ले। ए आई जाओ भैया, आई जाओ, आई जाओ भैया बहिनी, जल्दी जल्दी कटवाए लेव तो। अच्छा जिज्जी, जल्दी जल्दी बैठा, ना ते अबकी बुढ़िया जब आई जाए, तब हुरमतिया उतार ले। जल्दी जल्दी बैठा जिज्जी, जल्दी जल्दी अपने पहाटवा पे। हाँ भौजी, जल्दी जल्दी काटा, जल्दी जल्दी काटा भौजी, तीनों जनी जुट जा तो। ए, केतना ढेर के बा भौजी, देखत है और मनई लगाए है, मनई काटते हैं, तो लोग जल्दी से जुट जा, तीनों जनी काट देव। अरे सुखे भैया, मनइवा त लागे हैं, मनइवा त लागे हैं, लेकिन जाना थो बुढ़िया के जियरा निकरत बिया हमरे सबे खेतवा में आई। अरे हमरे सब खेतवा में नहीं आई तो बुढ़िया मर जाए, यह जान लेव, और मनइवा लागे हैं। आ चलत जा भौजी लोग, जल्दी जल्दी जुटो, नाही त अबकी जब आई जाए ना, तबहीं सब जनी गिरिन रहू है। अबकी सब जनी मरे लगबू, अक्को जनी बचबू ना। वो तो देखत भरे में गिरिन गया रहू है। बजाना था, तो इसे गरजत रहा था हमेशा। जाए दा भौजी, जाए दा, उनके वैसे बात या भौजी, वो तो शुरुए से वैसे हईन भौजी, तोहे लोग ना जानता, लेकिन हमें सब जानी तो शुरुए से वैसे हईन, तो उनका बोले देव भौजी, बोले देव। काटो जल्दी जल्दी काटा। हाँ जिज्जी, कटहिन चलत हई जिज्जी। अरे जिज्जी, जान ला जीव में जीव बचा बा, चलत हई बा, आज काट के तबे घरे चलब, चाहे घामे हुई जाए। हाँ जिज्जी, आज चलल न जाए घरे, यहीं बैठ के काट जाए दिन भर।